ई हमार बेटे मिंटनवा टूट गया बा, नहीं जैसे सब उलरा थे ना, ऐसे ऐसे हमहू ऐसे ऐसे उलरी, ऐसे ऐसे। आवत है। चली देखी, अबहीं राजा साहब सोए के उठे कि बिस्तरे में परा हैं, ड्यूटी का अलग से देर होती है। गवा रहन भैया जी के ससुरार, रहा भेटानिया का बढ़िया जोगार। बाजत रहा डीजे, नाचत रहन हम दुआरे के चारे। आय हाय रे सावनिया खा मारे, आय हाय रे सावनिया खा मारे। जब तक काजर नहीं लगाई, मजा नहीं आवत। का करता हो? कुछ नहीं भैया, काजर लगावत है हम। काजर लगावत टाइम नहीं आई? हाँ भैया, हम कान थोड़ा कर लगाई ली। हम हुआ 4 बजे रात से बरहा छोलत हन, और तू सब ही अबहीं चाय तक नहीं खेते लेके आयो। ड्यूटी जाए के अलग से देर होते है, और तू बताओ तो काजर लगा बैठा हो। भैया, हम कान थोड़ा सज संवर ली। नहीं, सज संवर लियो, सजे संवरे जिंदगी पार होएगा है। 2 दिन से कहते हैं, बरहवा काहे नहीं छोड़ो? भैया, टाइमिया ना मिलते रही। बरहा हम छुआ ले आवा है। और सुन लियो आज के काम, आज हुआ छत का ढलाई बाय ढबलिया में, और हम आऊ आज रात होइए, ठीक है? हाँ, हाँ। और बरसीन काट लायो, और गाय का कोयर काट दिहो, ठीक? ठीक है। और दिन पानी डाल दिहो, चलौना चला दिहो। ठीक भैया, ठीक है। काम तोहरे जिम्मेदारी है। ठीक है भैया। और देखो, खाना वाना बना हो, गोहरा वाला आवा जाई। भैया, हम कान टिकावा लगाई ली। टिकावा बाद में लगा लियो, पहले गोहरा खाना बना हुआ ले आवे। कहाँ गई तेरे भैया? खाना मांगत हैं। वही दो रोटी बाकी है बनावे का। भैया, वही दो रोटी बाकी है बने का। अरे, दो रोटी बाकी रहबे करे। 9 बजिगा, देखो टाइम कि नहीं? जेके खिया काम पे जाई थे, मिस्त्राना के 800 रुपया दिहाड़ी बा एक दिन पे। जब 700-800 रुपया मनई दियत है, तो काम लियत है। हाँ भैया। उनके खिया समय से पहुँचे। और तू 8 बजे सोए के उठे हुए तू रोज ने, तो कौन खाना बने? मंगाई भैया रोटिया के? हाँ, मंगाओ, हम जाई। खाओ, अब ना होई खाई लिया। ए, रोटिया जौन बनी है, ले आओ रे। भैया, देर होती है। बुलाई भैया। ठीक है। अच्छा, रुका है। रुको भैया, 2 मिनट। ठीक है, लेके आवे दियो। कह दो पैक करके लाई है। पैक कर लीस। ठीक है। लाओ है भैया। ठीक है। और तू अपन काम ध्यान से सुन लियो, करे का है इतना। ठीक है भैया, कह दिए। आवती है भैया। लियो भैया, वो मोट रोटी बना दे हैं, चटनी पीस दे हैं हम। अच्छा, मोट रोटी चटनी है? हाँ, देर होत रही ना, सब्जी ना बना पाए। सही है, तो सुबह यहाँ घरे रहो तो सब्जी भात रोटी खाओ, हमें तई चटनी रोटी बढ़िया बा, वही लायक हम हइये हैं। यही तई कमाता या हम। नहीं भैया, वो देर होइ गए ना आज तो। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, जौन बना पाए उतना लेके जाए कहाँ, ये खा लेबे। और उनका काम बता दे थोड़ा के कह दे, कह देंगे, हाँ? ठीक है। हाँ, नहीं करवाई ना करो। ठीक। ठीक है, जाए ड्यूटी और आज हम थोड़ा देर के हो गए, लिंटर परे हो सका तो हम खा लेके आई। अच्छा। और अपने दोनों ने नहीं खाना बनाया। हाँ, लेकिन कौन भरोसा कि तक पहले आइ जाओ कि रात के आओ, कौन भरोसा? हाँ, जल्दी पके, जल्दी आ जाओ। हाँ, वो तो वही है। ठीक है, चलिए ना, हाँ? ठीक। ई के हमार सामानवा सब छीटे है, कंघी, पाउडर, शीशा, काजर। हम कौनो चीज धइली तो हमारे धरे ना रह पावत। भैया कहि गए बरसीन काटे का, गोरुअन के कोयर करे का, और हम अकेल तो जाब ना। हमार मन कहत हम लैली मेहररुओ के अपने, काहे से जब तले ओकर मुँहा ना देखते ना, तब तले हमार कमो नहीं सास सही आते। हाँ, ई ठीक रहे, मेहररुओ के लैली तब्बे काम सही आई। हमरे ई ना समझ में औते, एतना दिन हमार बियाह होए है गवा, बचपन में बताओ हम कवन कवन खेल खेलत रहेन, गुल्ली डंडा, कंचक गोली और कीत कितौआ खेलत रहन, घुमरी परैया खेलत रहन है, और का कहत ही गुट्टी खेलत रहन, ओ छेनी छेनी वाली गुट्टी खेलत रहन, ढेर ढेर तनी तनी। अब बताओ, वो सब रहि रहि के याद आवत है हमरे। ई कैसे खेले के मिले? इतना दिन बियाह भय भा, तब से ई सब खेले छूट गया हमार। ई सब खेलवा याद आवत है बचपनवा के। एक जुगाड़ है हमरे लगे। अब हम करी पियखन। अब पियखन रही बनाए। पहिलवा हमार अम्मा कहत रही ना, जब हम सबही छोट छोट रहेन हैं, तो कहा केतनो बीमार रहत रही हूँ, कही बच्ची खेला ना, खेला ना, लेकिन जहाँ सखिया सहेलर हमार आइ जात रही ना, तहाँ उठ के भाग ली और खेले लागी और सगरो हमार बीमारी दूर होइ जात रही। तो आज हम वही करब, इनसे हम कहि दियब कि जा ले आवा गुट्टी खेली, और जइहें लइहें बताइ दियब कि मेरे बुखार रखे बाटे, और हमार अम्मा कहत रही ऐसे ऐसे करे पे बुखार दूर होइ जात है। तो ये सोचिहें कि फुरे फुरे आटे, बस जइहें लइहें, बस खेलब वैसे वही बहाने हम बचपन के खेलो खेल लेबे, और झूठ बोल देब कि मेरे बुखार धरे बाय, तो जाने न पइहें। इहे जुगाड़ लगाई, अब्बे आइ जाए बस। हाँ, आइ जाए बस। आवत है, मौके पे आवत है, बस। दिल के मामिला हम तो दिल वाली मिलल बा, साली हमके बाबू जिन्स वाली मिलल बा, साली हमके बाबू जिन्स वाली मिलल बा। इतना तेज मूड़ हमार पिराता, हमरे खोपड़ी पर आए के साली इनका जींस वाली मिलल बा, का जनी कौन गाना निकोरा गावा करत है। मूड़ पिराता है। सर्दी इतना तेज भय बा, देखा जकड़े बा एकदम, जैसे लागत बा बुखार धरे बा। अबहीं तो तू भैया का खनवा दिहू, अब तोहरे कौन बीमारी पकड़ लीस रे चट्टे पट्ट? मनई के चट्टे पट्ट बीमारी पकड़बे करत, का हुआ बताए कि आवत बीमारी? हाँ, एक सेकंड में, एक सेकंड में बीमारी आई गई। का करी? यहाँ भैया कह गए बरसीन काटे का, अब ये बीमार होइ गई। भैया तो हमका बरसीन काटे के ना कह के गए, खनवा पकड़ाए हैं तो। भैया हमका कहे बाटे। हाँ, तो तुमका कहे तो जाते ना काटे, का हम मना किए हैं ना? तो बगैर तोहरे बरसीनिया कटिए? हाँ, मरितियान अपने जीव का, बरसीन नहीं काटे जा सकते का? नहीं तो हम ना जाबे। तो हमहू ना जाबे, हमार तबीयत नहीं ठीक बा, हम जाब ना। तो तोहरे बिना हम बरसिनिया काटे कैसे चली? तू चलो, तू नहुए मेढ़वे बैठी रही, हम बरसिनिया काटब, लेकिन बगैर तोहरे हम बरसिनिया ना काट पाऊ। ए रे नजरिया करो तो, तू इन हमार कजरवा छोपे आ जौन हुआ फैके रहा बहरवा। तो लगाई ना कजरवा, मेकअप ना करी। कहाँ के जात रहा, फिर वो जिनके कजरे लागत है। नाही, तू खाली सजो संवरो, हमें तो सजे संवरे के चाहबे न करी। तो तू केका देखावे ताईं लगावत, हमरे समझ में नहीं आवता है। तो तू केका देखावे ताईं लगावत हो? हम तो केहू के देखावे ताईं नहीं लगाई। तो हमहू केहू के देखावे ताईं नहीं लगाई। हम कही ना बरसिनिया काटे चलबू नाय? बरसिनिया हम काटे कैसे जाई बताओ, हमार तबीयत ना ठीक है, हम मरितियान अपने जीव का, और तू हमें बरसीन काटे के बतावत हा, तो का भैया कह के कहाँ जाता है ना काट लावा, हमरे बिना ऐसे इनके चैने नहीं पड़ता है। ये सुनो, जब तक ले तुहार मुँहा ना देखते ना, हमसे साला कमवे ना सही आते हैं। अब तू बैठी रहती वही मेढ़वा पे, तो हम बरसिनिया काट लेते हैं। हम ना, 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 हम ना जाबे। कौनो खान बताओ, ठंडी आई रही जो 4 महीना का, बताओ कौनो खान हम सुंदरानन, धूप ना निकलत रही तो। अब बताओ, इतना तेज के घाम खुले लागब, हम चली वहाँ मेड़े बैठ रही, करिया हो जाब कि नहीं, हम जाब ना। छाहे में बैठी है चल के। नहीं, हम जाबे ना। तो चली दवाई ले आई दी फिर। नहीं, दवाई से मिटे उटे ना। दवाई से ना मिटे? हाँ। तो कथी से मिटे फिर? अब कहबे तो तू गुस्साबो, लेकिन हमारे अम्मा बतावत रही ही। यतना हम वहाँ हम गुस्साबे? बताओ तो। हमार अम्मा कहत रही ना, हाँ। कि जैसे हम जब पहले बीमार उमार होत रहन, छोट के रहने बचपना पर मतलब। अच्छा। तो का कहत ही ना, जब बीमार होत रहने तो जौन पहले वाला खेलवा जौन खेलत रहने ना, जैसे गुट्टी खेलत रहने, गुल्ली खेलत रहने, सब कुछ खेलत रहने, मान लियो कंचा उंचा सब खेलत रहने, तो जब बीमार होत रहन, जब सबही हमार सहेलिये आवत रही ना, तो हमार अम्मा रोका करे, रोका करे, "बहिनी जाना, बहिनी जाना," और तबीयत खराब होइ जाए। लेकिन हम जब खेले चली जात रहन ना, तो एकदम से नीक होइ जात रहन। तो हमार विचार यही है कि वो जौन मोरिंगिया कुरई बा ना, ओमा गिट्टी है बढ़िया बढ़िया, तो बीन लौता तो खेल ली, शायद बस नीक होइ जाए। वही कहत ही। हाँ? ई तो बड़ा बढ़िया सरल उपाय है तू। तो वही तो कही थी हम। और डॉक्टर खिया जाब तो साले के पैसो लागी तू। वही तो, वही तो। पक्का ठिका जाबू तू? हाँ, नाहीं होइ सकत है, जैसे खेली का पता ठिकाइन जाई। वाह, गजब गजब बीमारी है। गिट्टी खेल लियो, बीमारी दूर। हाँ। जाई हम ले आई फिर। जा ले आवा। बड़ा सरल उपाय बतायु फिर। अब बढ़िया बात बनी। अब यही बहाने हम ना आपन बचपन वाला खेल खेलब खूब जम के। एक एक शौक धीरे धीरे पूर करब। आज गुट्टी क कही थी हम, बिहान भे कंचा क कहब, फिर गुल्ली डंडा क कहब। धीरे धीरे हम आपन बचपन वाला खेल ना सब खेलब। ये जानता है कि हमार फुरे के तबीयतिया खराब है, लेकिन अब कौन बहाना करी? अब ये सहाय बता देन कि हमार अम्मा कहत रही बचपना में ऐसे करत रहन ना हम, तो बइलइहैं जरूर। अब यही बहाना कइके हम गुट्टी खेल लेबै। या का कहा थी, दिमाग, दिमाग। अरे बहुत दिमाग है। गजब गजब बीमारी आइ गया है ससुर के का। गिट्टी खेले साले बीमारी चली जाती है। हम मेहररुआ कहा बिल्कुल न मनतन। ई के माई कहत रहिन, हमार बूढ़ा, बूढ़ पुरनिया के बात माने के चाही। ई काम सबसे अच्छा रहे, पैसा के पैसो बची जाए और खेलई के मिल जाए। सबसे अच्छा जुगाड़ बाटे। यही मोरंगिया में कहे बा गिट्टिया का, का जनी कतनी गिट्टी लागत है, कतना लइके चली हम। यह कौनो इकट्ठा कइके धरे बा, लेकिन का जनी कतनी गिट्टी लागत। हमार मना कहत का लाओ सगरो उठा लइ चली, कम परे तो और लेहे जाबे, कतनी पहिले लइके चली। गजब गजब बीमारी है, गिट्टी खेले बीमारी दूर होइ जात है। अरे मेहररुआ कहा न माने होई किंचो, बूढ़ा हमार न कहे होतिन वैसे तो कहत रही, बूढ़ा कहत रही गिट्टी खेले ठिका जात है कौनो बीमारी रहत तो। इतनी गिट्टी मिली है, चलतहन खेलब दोनों जने। ई हमार बेटे मिंटनवा टूट गया बा, नहीं जैसे सब उलरा थे ना, ऐसे ऐसे, हमहू ऐसे ऐसे उलरी थी, ऐसे ऐसे। आवत है। अरे हमार तो पेखन सब बेकार ही जे। अरे दैया रे, अरे दैया रे, अरे दैया रे। अरे दैया रे, अरे दैया रे। बड़ी जोर तबीयत खराब होइ गई, हमें लागत है। ए, हम गिट्टिया ले आना, खेल। ले आए हो? हाँ। चलो, चलो, देखी तो। आओ, आओ। चलो। आओ, उठो। अरे, तू अगवा चलबो? हाँ, आओ, आओ। अब मजा आए। आ तू हियाँ कहाँ बैठ गया? तो कहाँ खेला चला जात है? नीचवा खेला जात है। नीचे? हाँ। बैठो फिर। कैठवा लावा हा? गिने ना, यही बा सगरो। हैं? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ई तोहार ही आए। एक। हमारी है। हाँ, ई तोहार ही है, मतलब। तो हम खेले के परे? तो का हम अकेले खेलबै? हम अकेले ना खेल पाउब, हमका खेले के परे साथे तोहरे। बझाइन हमहू कहे। तू का खेलना है, का बचपन में खेले ना हा कब्बो? चलो, गिनो। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ई फालतू है तनी। बुखार तोरे धरे है, गिट्टी हमहू खेली? हाँ, खेलो। तोहूँ जौन काजर वाजर लगाए है ना, और लगावे के मन के काजर। हाँ, लाओ, हमें दियो पहले, पहले हमार चानी आए। पहले हम चलब। पहले हम चलब, बुखार हमरे धरे बा। लियो, बेईमानी ना कियो तो। हाँ, ना करबे। ऐसे खेले के पड़े तुहूँ का। जो हमार गिने रहे हो, गिने हो। मिला दे हम। तब? ये हमन काहे मिला दे, हम जीत के धरत हई। हाँ, एक ठो मिलाए हम। इल्ले चांस ये है। यही लिखा है। हाँ, लियो, चलो। कैसे चली हम? जैसे जैसे हम चलत रहे, वैसे वैसे चला। देखियो, लोक ले हम। कौन पकड़ी, कौन पकड़ी, कौन पकड़ी? ई तो बेईमानी करत है, दोनों हाथे हम ना लोके रहे, हम एक हाथे लोके है। तो भगवान दुइ हाथ दे हैं, तो एक हाथे का ही हाँ, ठीक है, बेईमानी करे रहा, ऐसा ना होता, का करे? बेईमानी, हम कहियो बेईमानी नहीं की हमने। हमरे रहिए न लदा, लेकिन। अब्बे तुहैं हम हराई थे, अब्बे। देखियो, चार गिट्टी लोक सकी थे। अबहीं तो घपसा है ये भाई। चार गिट्टी लोक सकी थे। हाँ, लोक सकत है। ठीक है। देखियो। हमरे लगे का? अब देखो, अब देखो, अब तो देखो हम कैसे कैसे खेली थे। ए! इल्ले चांस यहाँ का ध्यान दे रहे हो। इल्ले चांस यहाँ। हाँ, या हिल गई, या नहीं हिल गई। चलो ठीक है, ये पकड़ो। गुट्टी जौन गिराओ, कहाँ मैं दिया, उतार ना हटे। लियो। वाह, वाह, गयो, गयो। न रो रे, ये गिट्टी लोक सकी थे? हाँ, एक गिट्टी लोक के फिर कई लोका है यहाँ फिर। देखो। मजाक करा, मजाक। अब तो हम धप्पो पा गए। गिना अपन। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। छः, आठ। यक्का रहिया लदाए, हमार नौ गुट्टी बाटे, नौ छः। एक रहिया, हम जीते? हाँ। अब के चले? अब हमार चानी आई है। तू ही तो पहले चली रही है। धप्पू पाए हैं, हम धप्पू पाए, धप्पू। ये पकड़ो फिर, धप्पू पाए हो तो। लियो। अब के हम घपसे धइ देब कि तू ना जितबा, जौन एकरा ये लदा दिया ना। हमें लागे कुछ आराम आवा ना, कुछ आराम आवा। कुछ ना, पूरा आराम होइगा। तब का आंखों जैसे बनती नहीं हो। चलो। धइ देब घपसा। गजब, यही कहा कि सारे बचपन खेल में इतना दम है यार। अब की लगाओ तोरे झगड़ा ना। अब वाह, वाह, गई, गई, गई हो। हाँ, मजा आए। तो ये छीन पाए। ए, हमारे कुछ बहुत हंसो ना। अबहीं तो पूरा घुपसबै धरा बा, घुपसबै। हमारे कुछ कुछ एनर्जी आवती है। हम कहत रहे ना, हैं? बचपन के जौन खेल होत है ना, बचपन के, हाँ, हाँ। बहुत ताकती है। हाँ, तू सही कहत रही हो है। ए, या। ठीक। ईका बिना चलन धइले रहे का पहिले से? नाही, हम जौन तू हारी रही ना, वही आते हैं। हाँ, चला। ये इतना इकट्ठे लोक सकी थे? हाँ, लोका जाए। दू गिट्टी लोकी कि एक लोकी? चाहे जैस लोका। एक एक ठो लोक सकी थे? हाँ। एक एक ठो। हाँ। यस नहीं। यही से तुम्हें कही भाई। यस लोका ले, यस, यस एम धरे रहो, फिर यस लोका। हाँ, तो पीछे करते नहीं लोग क्या दोबारा चल। हाँ, चलो। नहीं। या? ठीक? नायो का धइ के फिर से लोका। देखा, या? हाँ, एमन फिर से लोका इसे काटा ना। यही मा। हाँ। या? हाँ, ठीक है। या? देखियो। तो हमहू से ज्यादा तेज है। देखियो, देखियो। ओहो, ओहो। हाँ, ये है। अरे, अपना ताली पीट डल। हाँ, चलो, चलो, अब पता चले। हमार चान ये घोकसा धरे ही। चलो, चलो। भाग। हार गए, हार गए। चुप रहो। हारत यहाँ तो भिलक्का कढ़ावत है। हटाओ, हटाओ। छूट गए, छूट गए। वाह। गए, गए, मिल गए। ये था सगा लोग से, ठीक है? हाँ। छूट गए। लियो। बेईमानी कैला, बेईमानी कैला, हम ना मानब। चलो, चलो। हम हो सकत रोक ले दोनों हाथ से। गई, गई, लाओ, लाओ, लाओ। ओ, पैसा रे रामा, हम तो की इतनी न फाइन हिला देना ना पे। चलो, गई हो। तीन रैया हो गए। एक, दो, तीन, चार, पाँच, छह रैया हो गए, पाँच बहिन के और एक बहिन के। ये पाँच अन्नी आई बस, चलो। ये का गलत कर दिया? ये का ऐसे से यस करा जाता है। Yes, yes. चलो ठीक है, कौनो बात नहीं, बढ़िया बिखेरी है। आओ। देखो। या। चली, गए न तनी दूर दौरा, मशीन उबे नहीं है, लिंटरो नहीं परा। चली कुछ घरहिन के काम कैली। दुई। का हो? ये का करता हो? भैया गिट्टी खेलत रहा। गिट्टी खेलत रहे हो? और जौन कमवा बताए गए रहन करे हो? नाही भैया, दरअसल मेहरारू के तबीयत खराब रही ना, तो वही कहिस खेले का। अच्छा, एक काम करो कि खाना जो चटनी रोटी दे रही ना, खाए नहीं, डलइए नहीं भाई। हाँ, तो लौट आए हैं। हम कहन कि ले जाई, इका दे दिए, खाना बनाए हैं, खा ले, खा लियो, दोनों जने खा लिए। लियो, अच्छा, दोनों जने खा लियो, हाँ? और हाँ भैया, हम कहन ना, और गिट्टी खेला जाए। गिट्टी खेले टाइम में है? के कही तुम्हें गिट्टी खेले का? मेहररुआ हमार भैया, ओकर तबीयत रही खराब, और गिट्टिया खेली, सोचे तबीयतिया ठीक आइ गई। अच्छा, गिट्टी खेले से तबीयत ठीक आइ गई? हाँ भैया, ओके बुखार रखे रहा, तुरंत ठीक होइ गई। अरे पागल बयाल, तू तो है चूतिया बनावत रही। यह हिसाब से अगर गिट्टी खेले से तबीयत ठीक हो जाए, तो बड़ा बड़ा अस्पताल बंद हो जाए। तोरे ही नहीं दिमाग है का? तू रही हुए खेलबे, एक नहीं बीमारी के नाटक करिस हुए। नाही भैया, उ कहिस, ओके अम्मा कहत रही उसे कि कतनो तबीयत खराब रहा, गिट्टी खेल जो, तबीयत ठीक हो जात है। अरे उ बहाना बताइस है, तू एकदम पगले हो, बकलोले। इतना तुम्हें समझे, तुम्हें समझ में नहीं होते। तो गिट्टी खेले ना कैसे? गिट्टी खेले को कहिस, लेकिन ओका गिट्टी खेले के मन कहत रहा हुए। तो गिट्टी खेल नाटक कर रही कि हमार तबीयत खराब बा, ले वो गिट्टी खेला जाए, ठीक हो जाए। ये बताओ, जब गिट्टी खेले से अगर तबीयत ठीक होए, तो जौन दवाई इतनी बिकाते हैं, अस्पताल खुला बा, वो सब बंद हो जाए कि रहे? सब ही गिट्टी खेल के ठीक हो जाए। इतना बड़ा दिमाग नहीं काम करते। हाँ भैया, तू सही कहता हो। एक काम करो, हंसिया ले लियो, जाओ बरसीन काट के लाओ और गोहरा दियो, हमें खाना दे दिए। जौन चटनी रोटी लौटार के लावा हम, ओका तू दोनों जने खा लियो, हैं? एकदम भिनसारे खाए रहे होए, दोपहरे वही खा लियो। तब अबे भैया बरसिनिया कटावे न जाए फिर। अरे तो उ न दे, उ हमें खाना पीना दे। तू जाओ काट के लाओ, उठो, जाओ बरसीन काट के लाओ। जाई तहन भैया, जाई तहन, जाओ। यह सब बइला रहे कि मेहरारू कहिस गोट्टा खेलब ठीक हो जाब, ते गोट्टा लाए के दे दी, खेलत है।